भैया? ठीक है। हाल चाल बढ़िया है ना? बिल्कुल, टनाटन। अरे सबसे देखो, अस है दुनिया में सब चूकत है। हैं? कहत है, चूक होत सबसे सदा चूकत है संसार, ब्रह्मा चूके विष्णु चूके चूक गए त्रिपुरार। अब ये सब चूक गए तो हम आपका। अब ब्रह्मा जी आम मनई हन। हैं? अब बताओ, भगवान भोलेनाथ अस बौराने कि भस्मासुर का वरदान दे दिन कि जाओ तू जेकरे ऊपर हाथ धरबो, ते भस्म हो जाए। यही हो जाए, वो कही लाओ नहीं का भस्म के के पार्वती से हम ही ले ली। दुर्गत होइ गए, उनके भागत भागत तो कहो विष्णु जी सहाय लागे, बचा काम। चलो छोड़ो, अब यहाँ देखो विष्णु भगवान के हाल। ये जब गए हैं, राजा बलि का छले गए रहा, बावन बित्ता के बन के, जब उसे कहीं हमें 3.5 परख भूमि दे दियो और हम बनाई ली कहूँ कुटिया भजन करी। कहे ले लियो महाराज, जहाँ कहूँ नाप लियो। अबे तीनों लोक नाप डारी, छल लिहिन ओका। तब कही महाराज लाज राखो, कौनो मेर के आओ तो आओ, पीठ नपाई दी आधा। तब ये खुश भये, तब कहेन अब तू वरदान मांगो। तो कहे मंगतस का मांगी, हमें दे न पैबो। कहेन मांगो। देब, तिरबाचा आइली। कहेन देब, देब, देब। तो वो कहिस कि हम सवेरे सोई के उठी तो हमरे मुहारक खड़ा मिलो। अब लोगन के भैया हम बैठा तो रहन नहीं, कथा पुराण में ऐसा सुना जात है पंडितन द्वारा कि वो बाल चला गा हुआ नीचे पाताल लोक में और बावन मुहारा का घर बनाए हैं। हैं? अब इन्हें भी नहीं उठत है, बावनो मुहारा खड़ा रहे, कौने मुहारा आ जाए, कौन पता, ये दुर्गत है भगवान के। सुबेरे इनको डेली दर्शन देना है कि कौने मुहारा का निकरे। कौन पता बावन मुहारा। अब ये उसे बचे खातिर और का जुगाड़ बकेन तो और ज्ञानी ध्यानी से मिले, पंडितन से या कुछ। तो बरसात जब होते तो धरतिया सोचत है कि नरम होई गए। तब हुआँ से वो पंडित बतावत है कि मार जो महाराज सामने मर जाए, कि ये सोचत है विष्णु जी कि अगर वो मर जाए तो ये हम ड्यूटी छुट्टी पाई, नरक है भी नहीं। तो ये जब मारत है तब वो गड़ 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 लप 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 जात है। तो हुआँ वो पंडित एक बैठा है लगे। वो कहते थे, "महाराज हट जाओ, आओ से राम बाण।" वो बगलिया जात। तब? अब दुर्गत नहीं है, तो चूक नहीं होती। तो कहे मतलब है भैया, सब देवी देवता, यानी जब बड़े बड़े देवी देवता हमारे भगवान विष्णु, शंकर, भोलेनाथ, गौरा, ये सब चूक रहे हैं, तो मनई का सवाल है? मनई तो चुकबे करी हैं। वही दुर्दशा है, तो यही लिए चिर्री गिरत ही, और सिर्फ बरखम गिरत ही कि भुइँ नरम रहत है और धई के चीरत चली जाए, लेकिन हो नहीं पा रहा है। है ना बताओ था मारो, हुआँ बताओ था बगल हो जाओ। और बेटा है नहीं, तो सबसे चूक होत है। हाँ। और ठीक ठाक? हाँ।